लेव जीजा लेव, रोटी वोटी लइ लेव, खाए वाए लेव। खाओ समधी जी, काहे बैठे हो? आ लड़का से समझाए दो, वहू खाए लड़को। अब आपो लोग सबे खाओ, इतनी देर से बैठे हो, कुछ समझ में ना आवत है। बताओ, 11 बज गए, 10 बजे के बातचीत रहा विदाई के, अब इतनी देर से सबे बैठे हो। अरे समझ में ना आवत है कि काहे बैठे हैं, कुछ बोले तो, कुछ बतावे, कुछ समझ में आवे हमरे। ओका हम बतइबे कुछ, जौन हमरे देख होई उचित भर तौन हम देबे। बताई दो, बताई दो, यही एक सही मौका है। सभे पूछत ही, बताई दो फट से कि का चाही। बताई दे, बताई दे जौन चाही। बप्पा का पता, मैं तो मिनहा करत हमें का वैल्यू जाने। जब यार दोस्त तोहार बाद में पूछिहैं कि का पायो, तब हमार सबके बेइज्जती होई। बताई दे फट से का चाही। हाँ भैया, जौन कमी हुए तौन बताओ और लड़की विदा कराओ और लइ जाओ अपने घरे। अरे नाही समधिन, ऐसी कौनो बात नाही है, खावा पिया जात है, ऐसी कौनो बात नाही है। अरे ई लड़कवा खाए लागा है हमार, बस खाए लागा जाए, ऐसी कौनो बात नाही है, परेशान न हो तू सभे। लइ जाबे, लड़की विदा कराए लइ जाबे, कौनो ऐसी बात नाही है, तू सभे टेंशन ना ल्यो बिल्कुल ले। अरे जीजा, हम ई कब तक रोटी लिहे रहबे? तू सभे खाओ पियो, बस हम ई परस देई, हमार हाथ गरूब लागे लाग। अरे जीवन ललवा, खाए ले खनवा, काहे नहीं खात है ससुर, इतनी देर से बैठा है सबका। हमरे समझे में नहीं आवत है कौनो बात। खाओ जल्दी खाना। अरे उन्हों सभे छुट्टी पावे, लड़की उड़की विदा करावे अपन, और तू सबका बैठाए हो अपने साथे साथे। ई कौनो बात भवा? खाओ जल्दी से, काहे नहीं खात हो? अपने साथे साथे तू सबका हर्जा कराए हो। खा लो चुपचाप, बताए दी थे तुका। नाही बप्पा, हम खाना वाना ना खइबे। अरे काहे ना खइहो? तोहार तो कुछ मामला ही नहीं जान पड़त है। हम यही नहीं जान पाई थे कि तोहार नखरा का है। सब कुछ बेचारे दे ले दिहिन, हियाँ तक कि मोटरसाइकिल कहे रहा, मोटरसाइकिलो तुका दे दिहिन, तो आखिर तू काहे नहीं खात हो? हाँ भैया, अरे बताओ, खुल के बताओ, अरे जान तो पावा जाए हम सभे कि का मांग जाच है। अरे जौन होई हमरे तौन व्यवस्था किया जाई सभे, हम सभे जौन बात होए भैया तौन खुल के बताओ, मन मा ना धरे रहो। ऐसा है साहुन कि हम्मे कुछ न चाही, हम्मे तू बहुत दिहो और बहुत पर्याप्त दिहो है, जितना तोहरे क्षमता रहा, अपने क्षमता से ज्यादा तू हम्मे दिहो है। और तोहार सबके स्वभाव हम्मे बहुत बढ़िया लागत है। हम व्यवहार के गर्जी हन, हम्मे लोभ कुछ नाई है, हम्मे पैसा के रत्ती भर लोभ नाई है कि हम्मे कौनो धन देव, दौलत देव, सामान देव। रह गा सवाल लड़का केर, तो ई पता नहीं काहे जौन है नाई खात है। अपन एसे पूछ लो कि का चाहिए का, काहे नहीं खात है, जान लो भाई, और का बताई। तो ठीक है, सुनो, हमें बुलेट गाड़ी चाही, बुलेट। ई जौन स्प्लेंडर दिहे हू कहूँ से सस्ता मद्दा हेर के, ई सबके मार्केट अब नाई रहिगा। हमें बुलेट गाड़ी चाही बस, सुन लो। बुलेट हमें देओ, तब भाई हम खाना खा के हुकारी भरबे, नहीं तो ना खइबे, ऐसे बैठे रहबे। अरे दामाद बाबू, काहे नखरा बनाए हो? अरे खाओ। अरे भैया, कहेन ना तौन उतना दीन भैया, अब का मांग किए हो? तू भैया स्प्लेंडर कहो रहा, जब कहो तब चलो निकरवाई देई। वहका तो देबे की स्प्लेंडरवा, समझो। ई बुलेट उलेट का हुआ भैया, वो तो बहुत महंगा आवत है, वहका हम कहाँ दे पइबे, ई बताओ। का रे, काहे नहीं खात हस रे, का बात है रे? जब वह देख कहिन ही स्प्लेंडर, और पहले न बताए दिहिन ना कि भैया बाइक मांगत हो, लेकिन बाइक हम बड़ा बाइक ना दे पइबे, तुका हम स्प्लेंडर दे देबे। और वह अपने क्षमता भर खूब देत है तुका, तब तू काहे जौन है नाटक करे हो फिर से? चुपचाप खाना खाए लो, एका बताए दीत है, नहीं हमसे बेजा कोई होई ना। अतना ज्यादा हियाँ रईसी ना झाड़ो, एका बताए दीत है तुसे। अतने बड़े जिमीदार हम सभे नाई हन। और वह अकेले नाई, एक्के बिटिया कहिया उनका नाई देखे, तीन तीन बिटिया ही, सबका तो देख परी। तो खाली तुहिन कहिया सब उठाए के यहाँ दे दे, और सबका देखे के कि खाली एक्के बिटिया से दिया करे के? चुपचाप खाना खाए लो बस, हमार दिमाग आउट ना किहो तू। जल्दी से खाए लो और दुल्हन विदा कराओ और लेके चलो घरे। सैगन नौटंकी करे काम नाई है, एका तू समझ लो। और दिमाग ठंडा करके बात किहो। अच्छा बप्पा, तू चुप्पे रहो, जब तक तुसे गाड़ी मांगेन तब तक कहो कि तब तोहार बियाह होई तब मिली। कहो रहा कि का करिहो गाड़ी लेके, और जब अब गाड़ी मिलत है तो हमरे मन के ना मिली तो हम का करबे लेके? तू ही लिहे रहे स्प्लेंडर गाड़ी, तू ही आने जायो, तू ही पठवे जायो, तू ही चलायो, तू ही दुल्हन का बैठा के घुमायो। हमें ना चाही स्प्लेंडर, हम लेबे तो बुलेटवे लेबे, और नाहीं तो रहै दो, रहै दो, हम ना लेबे गाड़ी वाड़ी। जब हमें लेक होई तो हम अपने कमाई के ले लेबे, रहै दो, हमें ना चाही गाड़ी। हे बप्पा, तुहिन कहो रहा कि बिहाय में जौन गाड़ी लेक होई तौन मांग लिहो, तो जौन हमार मन कही उ लेबे, और ज्यादा बिच्चे में बोलो ना। अरे तो यार, हम तुसे ई थोड़े कहा रहा कि जौन मर्जी होई तौन गाड़ी मांग लिहो। ई हम कहा रहा कि जब तुका गाड़ी खरीद के का करिहो, जब तुका लेक होए तो तुहार बियाह गवन जब होई तो वही में यहाँ अपन मांग लिहो, तुका गाड़ी मिल जाई। आजकल देखो सभे गाड़ी मांगत है, सभे पाई जात है। अब एके मतलब ई ना है कि तू चाहे जौन गाड़ी मांग लो, चाहे वो 10 लाख के रहे तो का। और फिर औकात देख के मांगे के चाही, जौन मेर मीडियम क्लास के वह है, वही मेर मीडियम क्लास के हमहू सभे हन। ई तो है ना कि बहुत बड़े घराना में यहाँ तोहार बियाह भवा है। दुलहिन तोहार तीन तीन बहिन ही, कम से कम सोचा करो, ई थोड़ा है कि सब उठाए के जौन है तुहिन के यहाँ दे दे हैं, सबके देखे के उनका। समझा करो बात का, तुहू अब नान मुनिन नाई हो। रहे दो समधिन, एके मनुहार ना करो, ई खाए चाहे सार और चाहे ना खाए, एके में ना बाझो तू। तू तैयारी करो और दुलहिन विदा कराए के लेके हम जाई थे घरे। तो सुनो बप्पा, तू ही दुलहिन विदा कराए लेके जाओ, हम चले जेबे बम्बई, हियाँ से तोहरे घरे ना जेबे हम। कोई बात नहीं, हम जाई थे हियाँ से बम्बई और तू दुलहिन विदा कराए लेके जाओ, देखो कई दिन रहत ही, केह के माथे रहत ही मैं। बड़कई जिज्जी, अत्ती देर से हम देखी थे लड़ाई झगड़ा, तू अपना ही शुरू करो, तब भाई दुल्हे रामा मनिहैं। बड़की जिज्जी, ये दुल्हे रामा ऐसे ना मनिहैं। तू जिज्जी आपन पुरान वाला हथकंडा अपनाओ, वही इनका सुनाए दो जिज्जी। झार झारा सोझ मुँह, तब भाई ये खाना खइहैं, तब भाई बिटिया विदा करा लेके जइहैं। इनका जौन दिमाग खराब होइगा है, सोझ मुँह बात ना करिहैं, इनका सुनाए देउ तब भाई ये बात करिहैं। जब इनका सब सुनाए देहो तब हाली दे खानो खाए लेहैं, हाली दे दुलहिनो विदा कराए लेहैं, तब भाई हियाँ से भगिहैं। जो कहो वह समझ में आई जाए बड़की जिज्जी, तो वह समझ में ना आई इनके। बिछी डोल गइल, बिछी डोल गइल, ओ बिछी डोल गइल बीचे आंगनवा में, बिछी डोल गइल। ओ बिछी डोल गइल बीचे आंगनवा में, बिछी डोल गइल। दुल्हा के बहिनी के चोलिया मा घुसल, दुल्हा के बहिनी के चोलिया मा घुसल, चोलिया मा घुसल हो, चोलिया मा घुसल। अरे मरले बा, मरले बा बीचे जोबनवा में, बिछी डोल गइल, हो बिछी डोल गइल बीचे आंगनवा में, बिछी डोल गइल, हो बिछी डोल गइल बीचे आंगनवा में, बिछी डोल गइल। दुल्हा के बुआ के आगा में घुसल, दुल्हा के बुआ के आगा में घुसल, आगा में घुसल हो, आगा में घुसल। अरे मरले बा, अरे मरले बा वही दरखनवा में, बिछी डोल गइल, हो बिछी डोल गइल बीचे आंगनवा में, बिछी डोल गइल, हो बिछी डोल गइल बीचे आंगनवा में, बिछी डोल गइल। दुल्हा के चाची के पाछा में घुसल, अरे पाछा में घुसल हो, पाछा में घुसल। दुल्हा के चाची के पाछा में घुसल, पाछा में घुसल हो, पाछा में घुसल। अरे मरले बा, अरे मरले बा वही समनवा में, बिछी डोल गइल, हो बिछी डोल गइल बीचे आंगनवा में, बिछी डोल गइल, हो बिछी डोल गइल पीछे आंगनवा में, बिछी डोल गइल। अब ठीक है ससुरऊ, अब तुका बढ़िया है। तुसे कहा थे निके निके खाए लो, तके चला जाए, दुलहिन विदा कराए लीन जाए, घरे चला जाए, लेकिन तू नाहीं मान्यो। अब पानी पी पी गरियावत ही हम, नीक लागत है तुका? ठीक है, सुनो और का। अरे समधी साहेब, अभी नाय पूर भा है, अभी तो और पूरा बाकिन परा है, अभी थोड़ा सा और सुन लो, तब तनी बंद करी, अभी तो और सुनावे के मन कहत है हमार। ओ खा लो, खा लो हो दुल्हा दबाई के हो, खा लो, खा लो। ओ खा लो, खा लो हो दुल्हा दबाई के हो, खा लो, खा लो। ओ तनी दाल खाई लो, तनी भात खाई लो, तनी ऊपर से लइके सलाद खाई लो, खा लो, खा लो। ओ खा लो, खा लो हो दुल्हा दबाई के हो, खा लो, खा लो। ओ खा लो, खा लो हो दुल्हा दबाई के हो, खा लो, खा लो। हो चाहे बहिनी तोहार मनमानी करे, चाहे इज्जत तोहार ओ पानी करे, खा लो, खा लो। हो खा लो, खा लो हो दुल्हा दबाई के हो, खा लो, खा लो। हो खा लो, खा लो हो दुल्हा दबाई के हो, खा लो, खा लो। सुनत हो सरपुत कि बहिर वहिर हो? हमें तो लागत है तू बहिर वहिर हो। अरे तनिको लाज शरम होए तो खाए लो, चलो घरे। हमरे तो नाई बर्दाश्त होत है। खाए लो नाई, ये सब ऐसे गरियावा करिहैं। खात हो खाओ, और नहीं तो हम जाइत है घर का। का भैया, और सुनाई? काहे वैसी मुँह कैली हो? कहो तो और सुनाई, नीक लागत होए तो तुका। नाही, नाही, रहे दो, हमें बुलेट उलेट ना चाही। अत्ती देर में तू चौपहिया दे चुकी, बुलेट के अब कौन काम? और तू हमें स्प्लेंडरवे दे दिहो, कौनो बात ना है। ला हम खाना खाई फट से, और तू सब बिटिया के विदाई के तैयारी करो। काहे भैया, बहुत जल्दी मान गयो? अबहीं और दो चार ठो तनी सुन लेतियो तब मनतियो, काहे जल्दी मान गयो उतना? चलो फिर समधिन, अब तैयारी बनाओ, लड़का हमार मान गवा है, अब कौनो गिला शिकवा करे काम नाई है, और ना कौनो दुख के बात है। अब लड़का खाई लेई खाना आराम से, और लड़किनी विदा करे के जौन है सब तैयारी बनाओ, और जल्दी से लड़किनी विदा करो। हाँ तो भैया बहिनी, जितने आप लोग दर्शक लोग देखत हो, ये वीडियो के माध्यम से आप लोगन का हम लोग ई बतावा चाहित है कि ई दहेज प्रथा जौन चल रहा है अपने समाज में, ई ना होए के चाही। शादी विवाह दो परिवारों का मिलन है और यहका जौन है बहुत ही कम खर्चा मइहाँ एक रीत रिवाज के साथ मइहाँ संपन्न करे के चाही। ई बड़ी बड़ी जौन दहेज लेना देना होत है, एका बंद कइ दे के चाही। और भैया हो, पैसा कौड़ी और गाड़ी घोड़ा ई सब रखा नाई रहत है। अगर घर मा सुख है, शांति है, प्रेम है, कोई बहू के यहाँ लइके आए हो, पतोह का लइके आए हो, अगर उ लक्ष्मी घर प्रेम से सेवा करत ही, सबका बनावत खवावत ही और सुख शांति से रहत ही और सबके सम्मान करत ही, तो वही जान लो दहेज है, वही सब कुछ है। और बाकी लालच करना बेकार है। दान दहेज से घर मा सुख शांति नाई होत है, पैसा से कोई सुख शांति नाई खरीद सकत है और न खरीद पावा है। बस यही के साथ ही वीडियो समाप्त कीन जात है और आशा है कि वीडियो आप लोगन के यहाँ पसंद आवा होई। आप लोग ई वीडियो के यहाँ लाइक जरूर किहो और चैनल हमारा नया है ओका सब्सक्राइब किहो। आप लोगन के सपोर्ट के बहुत जरूरत है। मिला जाए अगले वीडियो मइहाँ, तब तक के लिए भैया बहिनी नमस्कार।